मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला, मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला। मैया दुआरवा मलिया हजार है, मैया दुआरवा मलिया हजार है, गम गम केला मैया दुआर महीनावा भावेला, गम गम केला मैया दुआर महीनावा भावेला। मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला, मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला। मैया दुआरवा कहरा बहुत है, मैया दुआरवा कहरा बहुत है, गम गम केला मैया दुआर महीनावा भावेला, गम गम केला मैया दुआर महीनावा भावेला। मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला, मोरी मैया के चैते कुआर महीनावा भावेला। देखतिया बहिनी, देखतिया, आज हम यही ताई केहू जनी खाना बनावे ताई कहे नाय। रोज रोज सब जनी वैसे बना के लीद भिसाहिन धइ देंगे। रच्चौ नीक नाय लागत खाना कि नीक लागे। हम कहेन आज हम अपने बना के अपने खाब। जाए भतार काटिन, जौन मन कहे तवन करे, चाहे पहुन के सुआवे। ओसे हमसे मतलब नाय न। चलत ही बढ़िया बढ़िया थुअर थुअर बनाइ लिए, बढ़िया टेमुआ टेमुआ, बढ़िया नीक नीक खाना और बढ़िया खाइ लेबै। और वही लागे बर्तन बहा दियब, जूठ कूट अपन मान सहित जेकर गरजे बनउबे खाब करिहे। का हम सबका बनाए के खवाउब? जनी कवन मेर खाना बनावत जात ही हमार पतोहिए कि रच्चौ खनवै नहीं नीक लगत है। का जनी कैसे दाल बना देहे, का जनी कैसे सब्जी बना देहे कि देखो नीक ही न लागे, मुँहे में छोड़े के मनै न कहे, ओका लखे के मन कहि दिए। यस बनावत ही खाना, कहीं गोड़वा से बनावत ही, हाथवा से बनावत ही, दिमाग तो लगता नहीं खाना बनावे में, तो का बनावे मन कहि की। का रे माई, माई रे, कि तू खाना बनावे बैठी यहाँ का? घर मा दुइ दुइ पतुआ होते हुए तू खाना बनावे बैठी यहाँ? अरे नरोत्तमवा भर पतोहिया के बनावा खाइ ले तू। अरे बनवरिया, ते काव हमें करे के चाही, काव नहीं करे के चाही, त सिखावे हमका आवा बाटिस। हमरे मन के खनवा रहे तबे तो खा पतोहिया के बनावा। जब हमरे मन के खनवा ना तोहार मेहररुआ बना के देती तो काव खाई हम? काव खाई बताओ, कैसे खाई? जब हमरे मन के रहे तबे तो खाब। जो हमरे मन के न रहे तो अपने हाथे बनाओ खा भैया। जहाँ जौन मन कहे तौन करे सब जनी। अब बतावा, इतना दिन से खाना बनावत ही, हमार पेट कहियो भरत नाही कि कहियो हमार पेट भरे। वैसे लीद बिसाइन बना के धइ दियत ही। बतावा, यही में हम आधी होइ गए, दुबराइ गए केतना तो। हमसे खाना ना खाई जात है, तब हम अपने हाथे आज खाना बनावे बैठी ही। अब हम तोरी मेहररू के खाना बनावा खाब ना, एका जान लेहा बनवारी बस। हम अपने हाथे बनाउब, अपने हाथे खाब, समझा? जब तोहरे मेहररुआ के सहूर ना ना, त का करी हम? अरे त माई, तोहरे मन का ना रहत खनवा, त बगलिया बैठी काहे ना रहतू? अपन बगलिया बैठ के बतावा करा, अब पतोहियन से कह दिया करा, चल के बनावा। अब बतावा, तू बनावत खाती है, गाँव देश के मनई है कहा थे कि बतावा, दुइ दुइ पतुआ होते हुए बनवारी के माई बनावत खाती हैं, एको बनौती में खवावत ना पतोहिए। आखिर हमरी मेहररुन का तो बुराई बतलाते हैं सब गौना के मेहररुआ। तुहा तो केहू न कहे कि हमार बनवारी के माई खराबी है, बनवारी के मेहररुआ खराबी है। ए बनवारी, का नीक है, का खराब है, एका हम खूब नीक के जानी थी, समझा? हमें कुछ बतावा ना। और जो तोहार मेहरारून के सहूर ना खाना बनावे का, तो हम हाथ पकड़ के ना बताउब, उहो तोहरी मेहरारून का बताउब, है ना? हाथ पकड़ के। काव बने नैहरवा सीख सीख आई, इहे सिखा के पठाइस उनके महतारी बाप, ई खाना बनावे कोनो सवादे न रहे हम। जनी का इनका सब जनी के महतारी बाप सिखा के पठाइस, चली हम बैठ के बताई तो सब जनी खाना बनावे, ऐसे अच्छा हम अपने न बना के खाई ली। का करे केहू भतार काटी के तेल लगावे जाई? चला बहिनी तू बनावा, दीदी तू बनावा, हम खुदे बनाए के खा लिए भैया। बेटवा बनवारी, हम केहू कहब ना कि चला तू बनाए खवावा हमका सब जनी। ना भाई, जब तक हमार हाथ गोड़ चलत पौरुख है, जौने दिन खटिया पहुँच जाबे ना, वही दिन चाहे मेहरिन से एक लोटा पानी, एक रोटी देवाओ, चाहे ना देवाओ, समझो? अबहीं हम चलत फिरत हई, तबहीं बनाए के खाए सकी थी अपने मन के, जौन जौन हमार मन कहे। यानी कि माई तू त्योहार का ना सुख से घर मा रहतू कि खाए पी ली, अपन चुपाई मार के बैठी पहुड़ी रही। त्योहारे टटियरे करे पे लाग रहतू। अब बतावा, मनई के घरे पूजा पाठ होता है, तोरे घरे झगड़ा होती है, तू अलग बनावे खा, तोहार पतोहिया अलग बनावे खाए। ई कौनो बात आटे? ई हमें नीक उक ना लगता, ता सबके अच्छा सहूर वहूर जानियो माई। अरे दहिजरा के पूत बनवरिया, तै मोटकी के वार से आवा बाटी तरफदारी करे हमसे उछिन्नी काटे। चला जा, नाहीं भगोना में फेंक के मारब अब्बे। अब किताब खात हुआ तो निकाल दी, खाइ लिया, नाहीं तो चला जा भाई मोटकी के लगे रहा, हमरे लग से हमार खपड़ी जिन खराब करा, जान गया? हाँ? देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ, ऐसे बेटवा है जौन मेहरारू के साया के तरे रहत है लुकाई के। ऐसे है, ऐसे हमार उछिन्नी काटा बनवरिया होई ग बाय। मेहरी की कहन ज्यादा रहत है उ। ओका भगवती माई धरत है। हमरे मैया के चुनरिया लाले लाल बाटे हो, हमरे मैया के चुनरिया लाले लाल बाटे हो। लाले लाले चुनरी बा बहुत सितारवा, लाले लाले चुनरी बा बहुत सितारवा। हमरी मैया के चुनरिया से जग भय अंजोर बाटे हो, हमरी मैया के चुनरिया से जग भय अंजोर बाटे हो। हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो, हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो। रूपवा निराला बाटे, बाघे पे सवार बाटी, रूपवा निराला बाटे, बाघे पे सवार बाटी। हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो, हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो। हाथवा त्रिशूल सोहै माथवा मुकुटवा, हाथवा त्रिशूल सोहै माथवा मुकुटवा। हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो, हमरी मैया के चुनरिया लाल लाल बाटे हो। अरे वाह जिज्जी, बड़की जिज्जी, का करती है बड़की जिज्जी? अरे बहिनी, का करत है, देखत नाई ना? माता रानी के देवी गीत गाइत है कि माता रानी खुश होइ जाए, हमार देवी गीत सुन लिए। और का करी बहिनी? अरे बड़की जिज्जी, तू देवी गीत गावतिया, हुआँ बूढ़ा देखतिया का करती है? जेकरे दू दू ठोर पतुआ होते हुए ओकरे सास खाना बनावे, तो बतावा कवन इज्जत रहि जाए? गाँव देश टोला टाटी है तो कहे पतोहिया ना बनाइ के देती, तब तो ससुइया बनावत खाती है। ससुइया के लगाए केउ न देखे बड़की जिज्जी कि ससुइया केतनी खराबी है। इहे मनई के पतोहिए खराबी है तब ससुइया अलग है, नहीं ससुइया काहे अलग होत है? अब बूढ़ा हुआँ बढ़िया नीक नीक पूड़ी पकवान, मटर पनीर, छोला भटूरा खाती है बनाई के। अरे बहिनी दखिनहा, खाए लिया दिया बूढ़ा का मटर पनीर, छोला भटूरा खाती हैं बनाई के। हमार तोहार बनावा खवावा नाम के पेटवा भरा, अपना से बनाई के खाए लिए, तब तो बूढ़ा अघा जइहैं। हमहू तू नीक के बनावे नाई जावा जात रहा, तो का बूढ़ा अघइहैं? अब बूढ़ा के पेट भरे, अपने आप से बनइहैं खइहैं तो भले रहे। ए बड़की जिज्जी, है तरह नाय, बूढ़ा के तो खाती रही देखे ने, लेकिन बड़कउआ के दे रही, वहू खात रहे। माई पूत दू जने आपन बढ़िया नीक नीक बनाए के झम्मत है, बनाए के खात है। एमा हमही तुही खराबी यही का बड़की जिज्जी, जवन हमें तुहे बूढ़ा नाय पूछतिया एक आखर, अपना बढ़िया चटकुअर लगावतिया बनाए बनाए नीक नीक। काव बताई बहिनी दखिनहा, हम बैठी है पूजा करे, नहीं तब आज उनके भद्दरवे उतारे तो छिन्नी काटू कर। मुला बैठी है पूजा करे, तब खवाए दी तनका छिन्नी काटू का छोला भटूरा। जौन अपनी माई के साथे जुटा है जिया में। घबराओ ना, छिन्नी काटू खाए लिया, तोहर बताई तो तब पूजवा कइ लिया भाई हम। चिंता ना करो। अरे बड़की जिज्जी, का बताई हम तुहसे, अब हमसे देखा देख नाय गवा है, तब आएन हम तुहसे बतावे। अब बड़की जिज्जी ना, बड़कऊ सब तोहरिन बुराई करत रहे बूढ़ा से, तोहे ओ नहीं कुआर से बोलत रहे हैं तुम्हें। आवे दे छिन्नी कटऊ का, आवे दे अब आज उनके भद्दरा एक्को रहिउ ना जाए, आज सब उतर जाए, घबराए ना। पूजवा तो कैली तब उनके बताई हम। अरे मोटकी, का बैठी हस? खाना वाना खाएस कि नाय? अरे मोटकी, ते बोलतीस काहे नाही रे? हाँ, बताई उ छिन्नी काटू काहे नाय बोलत ही। हमरे लगा तनिका आवा त बताई वही लागी। माई का बनावा छोला भटूरा हरलो पूड़ी खा ले, पेटवा भरि गा। तब आवा बाटे मोटकी के पूछे खाइस कि काहे ना खाइस। अरे मोटकी, तुसे के बता दिस कि हम हलवा पूड़ी अम्मा के बनावा खाते हैं ना? खाते रहे होबे तो हमार महतरिया तो बनाई रहे, केहू दूसर बनाई रहे आय? खाए लेहन तो का होबा, खाए लेहन तो। खाए लेहन तब से पूछत ना, ना तै खाइस कि ना खाइस। चला तू माई पूत खाए ले, जाना हम खाए लेहन, अघाई गएन। तोहार दुइ जना के पेट भर जाए बस। वैसे हमार भक्के बनावत तोहरी माई के मने ना भावत रहा, तो काव पेटवा भरे वन के। चला भला अब तो भरे तोहरी माई के पेटवा, अब भरे, अपने मन के खाए खूब कस के। इतना नीक खाना बनाए रहबे, लेकिन उनके मन के ना ठहरे। ए उछिन्नी काटू गढ़े माई के घरे खाए, माई के घरे खाए। हमका न पूछे एक्का आखर कि तू खाओ कि तू उपासी नहीं आओ, का कैसे, कौनो मतलब नाई ना। महतारी बना के दैली, पियल लिहिन, आ पियल के तो बहिरियान है, तो आवा भूसा के ऊपर लीपे। बड़ी समस्या खराब यह है। तोहरी वार से बोली तो माई गुस्सा आई जाए, माई के वार से बोली तो तू गुस्सा आई जा। मोटका ना, हम काव करी, काव न करी, कौनी वार में ना, न घर में, न घाट में। अरे बनवरिया, त हियाँ काव करत है? कवन गला दही हियाँ होती है? आई गइस मेहरी के लगे, आई गइस मेहरी कहा करे, हमें पता है। हो रे माई, पता नहीं काव काव बोल जात हिस, का मेहरारू के लगे आवत आज कोनो चाई चुगलाई तो हम करता ना है ना, फालतू के तू भड़की बाटू। अरे दहिजरा के पूत बनवरिया, त हमका सिखावत हस, 13 9 22 पढ़ावत हिस हमका ते। जरूर तोर मेहरारू तोर कान भरत रही, हम मानी ना सकित। त खाए पे हा त हियाँ का करे आवा है? त जाए आपन कहूँ घूम टहर कि बिना मेहरी के मुँह देखे तोर अखिए नहीं लागत। हमें लागत है बिना मेहरी के मुँह देखे तोर दीदा नहीं लागत। हाँ। अब भाड़ मा जाए भैया, मेहरारू की वार से बोला त माई गुस्सा आई जाए, माई की वार से बोली त मेहरारू गुस्सा आई जाए। अब हम काव करी, काव ना करी, कुछ समझ ही न हमरे ना आवत। अरे मोटकी, काव काव हमरे बेटौना के सिखाए दिहिस तै, आय? का बूढ़ा, हम का सिखाए देहन तोहरे बेटौना का? जवन तू ना सिखाए देबू, का हम सिखाए पाऊ भला तोहरे बेटौना का? आई बाटू हियाँ हमसे पूछे, आ जा अपने बेटौना से पूछ ना ले तू, जवन कुछ सिखाए दे वही तोहरे बेटौना का। भला अब तो तुहार पेट भरे, अब तुहार पेट भरे ना, अपने मन के बनावे खाए लागू। का करी मोटकी भैंसिया गदहिया, जब तुहर बनावा हमरे मनई के ना ठहरत, बनाओ खा भइये, अब तो पेट हमार भरबे करे। बहुत नीक तोहर महतारी बाप सिखा के पठाए ना है तुहर खनवा बनावे का, वही तू बनाऊ मोटका ना। हमसे लागू ना बूढ़ा, एका जान लिहू, नहीं जवन नहीं कहा के तवने तवन कहब, समझियो? अब्बे बताओ कैसे ना बनत रहा। हाँ, हाँ, बता दिया, काहे के ना बताऊ? अब हम तुहसे लागब, बतावा तो है काहे के ना बनत रहा खनवा। वो खनवा हम बनाई थी, थरिया में नहीं चाट लिए, वो खनवा तू बनावत रही हो। जान पड़ता है लाते से लतिया के धई देहे रहो कि अक्का और अच्छा गटाई के ले लाबे ना करे खाने, यानी कौनी मॉडल बनावत रही हो। अच्छा बूढ़ा फालतू बात ना क्यों एका जान लियो, नहीं अब तहार भलमनसी बिगाड़ देबे। एमन एक चुटकी मसाला दे देत रहो, एक चम्मच तेल दे देत रहो, एक चम्मच तेले में एक चुटकी मसाला में सब्जी ना बनता है। एक जावा लहसुन से दुई जावा ना होत रहा, नान भरे के प्याज दिया और दुई ठोर मिर्चा दिया, नहीं तो मिर्चा तहार चुभ जाता है। चाहे सरजा सार बहाइन देत रहो, लेकिन ज्यादा ना देत रहो बुढ़ंचा। अब वाला भी ना मारी बाटू। महतारी बाप के ज्यादा तार तूरे लागू का तू? जौन जौन महतारी बाप हमार खवाए पहिना दी से, ओका तू सपना में ना देखाबू। जौन दिन देखा देबू, वही दिन मर जाबू, हाथ पकड़ ले तोरे बूढ़ा। काहे घबरानी है तू? नाही मोटका ना, नाही, तोका दई दी चला अल्लाह के दल्ला बनावा, फूका। बहिनी दीदी के दिया आधा बनावा आधा, सबका बटनी बांटा। ताला चाबी तोका दई दी, तोका मालकिन पुरखिन बनाई दी। का करी ना थोर थोर दी? तोहार सहुरवा वैसे रहा। जौन बहिनी दीदी के दियत रही, वही काम बधाई लेन ताला के अंदर सब कुछ। जा बूढ़ा जा, हमरे मुँहे ना लागत, तबे ठीक बाय, नहीं तो ठीक ना खाए, समझ गयू? तबे बता दियब केका अलग दल्ला बांटत रहन, केका दियत रहन, केका ना दियत रहन। बस फालतू हमसे बात किहू ना बूढ़ा टूढ़ा तू। हाँ?